नमस्कार। अवधी उमंग चैनल के माध्यम से हरिहर जी निर्मल द्वारा आप सभी दर्शक बंधुअन के स्वागत, वंदन और अभिनंदन बा। आज आपके मोबाइल स्क्रीन पर उपलब्ध बा अवधी कविता, जेके शीर्षक है कड़वा सच। जी हाँ, सच तो यूँ हमेशा कड़वा होत है। यह लिए अगर यह कविता का सुने के दौरान आपका कौनो शब्द, कौनो लाइन बुरा लगा होए, तो ओकरे लिए हम आपसे हाथ जोड़ के क्षमा प्रार्थी हैं। तो आई सुना जाए अवधी कविता कड़वा सच और आनंद लिहा जाए। अगर आपका लगे कि हाँ, यमा कुछ सच्चाई है कविता मा, तो प्लीज़ चैनल का सब्सक्राइब कीन जाए, लाइक कीन जाए और आगे भी शेयर कीन जाए। और एक बात हाँ और, कमेंट कइके आपन प्रतिक्रिया जरूर हम तक पहुँचावा जाए। हम आपके तहे दिल से आभारी रहब। तो आई सुना जाए कविता। कौने समाज के बात करी, कुछ लाज हमें अब आवत है। कौने समाज के बात करी, कुछ लाज हमें अब आवत है। जो चार जने मिल बैठ जाएं, आपन गुण अपने गावत हैं। गर बूढ़ भये जो मात पिता, गर बूढ़ भये जो मात पिता, वनका सरिया में बैठावत हैं। और हँसि हँसि के नई मेहरुआ का कोने में चाट खियावत हैं। गर बूढ़ भये जो मात पिता, वनका सरिया में बैठावत हैं और हँसि हँसि के नई मेहरुआ का कोने में चाट खियावत हैं। कब बुढ़वन से छुटकारा मिले, कब बुढ़वन से छुटकारा मिले, दिन रात प्रभु से मनावत हैं। मरि जाए पे जग का देखावे बदे सारा घर सिर पे उठावत हैं। हाय दैया, हाय मैया। हम आज के युग मा देख रहन, हम आज के युग मा देख रहन, बुढ़वई केतना सुख पावत हैं। जितबे पे तेल मिलत नाहीं, मरि जाए पे घिये लगावत हैं। हम आज के युग मा देख रहन, बुढ़वई केतना सुख पावत हैं। जितबे पे तेल मिलत नाहीं, मरि जाए पे घिये लगावत हैं। अरे, उ बड़ा भाग्यशाली बाटे जे समय पे पेंशन पावत है। उ बड़ा भाग्यशाली बाटे जे समय पे पेंशन पावत है। वह काँखि कूँखि घसरे मसरे कौनो विध जनम बितावत हैं। अरे, जितबे पे प्रेम से न बोलें, जितबे पे प्रेम से न बोलें, मर जाए पे गाँव खियावत हैं। और जिंदगी भर पानी दे न सकें, ऊपर पानी पहुँचावत हैं। पितर पख में, पितर पख में जितबे पे प्रेम से न बोलें, मर जाए पे गाँव खियावत हैं। और जिंदगी भर पानी दे न सकें, ऊपर पानी पहुँचावत हैं। दादा दादी नाना नानी, दादा दादी नाना नानी, पितरन का अब घिसरावा ना। भैया नकली के चक्कर मा असली का तू बिसरावा ना। जो रमा राम देखे चाहा, जी हाँ, जो रमा राम देखे चाहा तो कुछ नजदीक चला आवा। डिहवा मजार देवतन स्थान, दुनिया के पवारा न गावा। हाथे से देवता बनाए बनाए, हाथे से देवता बनाए बनाए वनका कोने में बैठाए दिहा। और जे जनम दिहिस पालिस पोसिस, वका क्षण मा बिसराए दिहा। भगवान नाय मोहताज बाय, भगवान नाय मोहताज बाय मंदिर मस्जिद गुरुद्वारा के। जलवा देखा हर कण कण मा प्रीतम प्रभु सिरजनहारा के। केतनो मानव बुद्धिमान बना, केतनो मानव बुद्धिमान बना, बिन गुरु प्रभु दरस न मिल पाए। और मन निर्मल किए बिना कबहूँ हृदय के कमल ना खिल पाए। मन निर्मल किए बिना कबहूँ हृदय के कमल ना खिल पाए। जय अवध, जय अवधी।